तब से चाह लइके बैठी ही, अभी चाह जुड़ाई नहीं होते, ठंडिया परत रही, तरंते लइके बैठा, तरंते बर्फ होइ जाए। और अब लइके बैठे रहे और जुड़ाई नहीं होते, मात जरते रहत, बरते जरत पिए के परत है। यही दिना छोटकऊ के पिए के परत है। उनका भाई अब ऑफिस जाए के रहत है तो और जल्दी जल्दी रहत है, यही ताई उनका नाक खोरिया मा पहिले से धई दी थे जौने जुड़ाए जाए, लेकिन कि उनके जात ताई जुड़ात नहीं, पिए के परत जरते बरत। और बहिनी मोटका, चाह पियत यह का? अरे हाँ हाँ, चाह ही पी रहा, तू पीऊ का? कहाँ चल दू सवेरे सवेरे? अरे कहाँ चल दी, कहूँ नहीं जात ही, जात रही कहीं खेते कइती। और आखिर जनबे करा तू, हमरे भैंसिए रहत खेतवा में, तो चारा भूसा करे जाइन के परत, तो हम चाह वा पीन, हम कहीं जाई देखी पानी वानी देखाए आई तो आई तो खाए के बनाई। अच्छा हे भौजी, हम नाश्ता पानी कैलीन, अब चली तहे नहीं बहिन, ऑफिस का लेट होई। चल देहा का हो भैया, ड्यूटी आए, बड़े सबेरे की ड्यूटी है। हाँ बुआ, सबेरे की ड्यूटी था भाई, है भाई, अब हो कौनो आपन धंधा रोजगार थोड़ो आए, अब सरकारी नौकरी आए, अब जौने समय के है, समय खुला तो समय पहुँचे के रहत है, तो भाई जाए तो पड़बे करत है। यही टाइम भौजी सबेरे के जूनी नाश्ता पानी की व्यवस्था कर देत है, हम सबेरे ही पी खाए के निकल जाई थी। अच्छा भौजी, चली तहे नहीं भी देर होई। नहीं नहीं देवर जी, चला चला, जा जा, नहीं बहिन बेर होए तो फिर जा, तिनको फिर खड़ा ना हुआ, जा, चाह वा पी ले आहा ना। हाँ हाँ भौजी, चाह वाह पी ले ही जात ही। और जा वापस खाए वाए के बनवा जाए के हम लइके कुछ खाए लेबे, वहीं नहीं कैंटीन है, वहीं खाए लेबे। मोटका भाई, तोहार देवर तो बड़ा के होई गवा, सरकारी नौकरी करे लाग आए, हम तो जनबे ना भइन। हाँ भाई, देवर तो बड़ा के होइन गवा, इतने दिन के होई गवा, बड़ा के ना होए। हमरे बियाह में नान भरे के रहा है, हमार बियाह भए आज 20 साल होई गवा, बड़े के ना होए। अच्छा बतावा, कौनो लड़की वड़की हुए तो एक शादी करे का है हमें। सोची के शादी बियाह कर दी, छुट्टी मिले हमका, अपन कमाऊ धमाए लागा, अबे तक का रहा कि नौकरी मिल जाए, नौकरी मिल जाए तो कीन जाए। अब नौकरी वोकरी मिल गई है, अपन शादी बियाह कर दीन जाए। अच्छा अच्छा, बियाह करे का है? कहत हुआ तो हमारे भाई की बिटिया है भाई, बात करी। बिटिया बहुत सुंदर है, बहुत काम ढंग सहूर, सब कुछ घर गिरस्त वाली बिटिया है। अच्छा अच्छा, ते भाई तो बड़ी खुशी की बात है। ठीक है ठीक है भाई, बात करा तो अपन हो शादी ब्याह हो जाए। ठीक है, जाओ करो तो बताओ। ठीक है, हम आजे जात ही भैया, हमार पूछे करा कि कौनो लड़का नहीं है, कौनो लड़का नहीं है, तो ठीक है, हम जात ही बतावे, आजे बता देबे तो फिर अपन तुमका बताऊबे जवन हाल खबर होए। हमरे यही बिटिया कहूँ से रोजी पानी लाग जाते तो बड़ा बढ़िया हो जाते, हमें हमरे जीव का सुकून मिल जाते। अपने नंदिया उस कब से कहे तो कहूँ नीके तीना कौनो लड़का वड़का मिले तो बतायो, मुला कबो कुछ सांस नहीं लेती हमसे। अब हमें लागत हम ही गहियरे जाए परी कहूँ। भौजी बैठी है का? अरे अरे नंदरानी, सवेरे सवेरे कहाँ चली आई हो आज तू? आए, कौनो बात होई का? अरे नहीं भौजी, कौनो बात नहीं होई गई है, उबे भई है इसे। अच्छा अच्छा बैठा, फिर रुका, पानी वानी लाई पिया। नाही नाही, पानी वानी ना पीवे, पानी वानी की झंझट ना करा। सुना पहले जवन हम बतावे आई यही। कहाँ गई सोनम? आए, सोनम के शादी के रिश्ता लेके आई यही हम। का सोनम के शादी के रिश्ता लेके आई है? सही? कहाँ देखे है बेटवा? आए, कहाँ देखे, बतावा भाई जल्दी, हमें अब तिनको भी सबर नहीं है। सोनम यहाँ अंदरवा टहली बूटी में लाग यहाँ, बर्तन चौका करत यहाँ, खाए वाए के बनाई, फिर बर्तन चौका करत यहाँ, अपन खावा पिया। हम कहिन कि लाओ तनिक सूता आइली, खाए पी के तो फिर चली खेते वते आई। अरे कहूँ और नहीं देखे ही भौजी, अपने गाँव में देखे ही, वही घर के बगलिया है जवन घरा। अरे बेटवा बड़ा नीक है, हम देखे थे अपन छोटे से जब से हम आई अही हुआ, ओका देखे थे, बढ़िया पढ़ाई लिखाई करे से अब सरकारी नौकरी करत है। तो वही के आज भौजी हमसे कहे लागी तो हम कहें कि एक ठे हमार भाई बिटिया है, बिटिया बड़ी सुंदर है, टहल वाली है, बहुत टहलुइन है, घर गिरस्त वाली है। तो कहें कि तू बात कर तू तो फिर कर ली ब्याहवा। तो हम कहें अच्छा हम तुरंत आज जाबे, तो वही ताई आई तो भौजी कहत हुआ तो जाई कह दी जाए के। हाँ हाँ, कह दिया जाए कि हमका भाई रिश्ता मंजूर है, हमका रिश्ता मंजूर है, जितने सब जल्दी हो सके उतनी जल्दी शादी ब्याह कर लिए अपन। रह जा, सोनम का घुराई लावे, नाश्ता पानी दिए। अरे नहीं भौजी, सोनम वोनम का ना परेशान करा, चली तो है अपने खिया की, ये तो हम यही खबरिया लेके चली आई नहीं। और अबे हमरे खेते में बड़ी टहल फैली है, रुकबे ना, और घामे हुआ तो है, और वे खाए वाए के नहीं बनाई हम। अच्छा तो फिर तो भाई तुका खाइन के जाए के पड़ी, जब अब आई है तो खा के जा सोनम के हाथ के खाना। अच्छा अच्छा ठीक है ठीक है, लावा खाई ली तो फिर चली, हमका बनवाओ को ना पड़े फिर। सोनम, ओ सोनम, देखा बुआ आई है, लावा खाना खाए का। बुआ के लावा खाए के दिया खाए। नमस्ते बुआ, और ठीक है? हाँ हाँ सोनम ठीक यही, ठीक यही। और तू भले यहाँ? अब तो भाई तू हमरे खिया रहबो, हम तो तू का रोजे देखबे। काहे बुआ तोरे खिया रहबे, आए कुछ हुआ है का? कुछ हुआ है, नेवता उता करत यहाँ का? हम नहीं नेवता करीत है भाई, हम नहीं नेवता करीत है, नेवता तो हमार भइये करिहैं और हमार भौजिन करिहैं। तोहार बियाह है, तोहे बियाहे के रिश्ता लइके आई है, समझियो? लावा अच्छा खाई, अब तुका भौजिन समझइहैं। काम मा का आए बुआ कहती है, आए? केके आए शादी होती है? अरे सोनम, तोहरे ताई एक ही लड़का बुआ बहुत नीक के देखे हैं, सरकारी नौकरी करत है, तो वही ताई आए आई हैं। चला अच्छा, शादी बियाह व्यवस्था करा बुआ, जात हैं, वहू कइती बताए दी हैं, आपन शादी बियाह कइ के जा हमरे घर से, समझियो? देखा अम्मा, इतनी जल्दी हमका भगावती हैं। अरे सोनम, भौजी भगावती हैं तो हम तोहरे बगलिए रहबे, चिंता ना करा। अच्छा हे भौजी, हम खाए लीत है, खाए चलीत है, ठीक है, वहू कइती बात करे का है जाए की। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है बच्ची, जाओ तो बताओ जसुए, ठीक है, हम आपन वही हिसाब से व्यवस्था करबै। भाई, जैसा कि दखिनहिया कहे रही, वैसका एकदम हमार पतुआ है, बड़ी सुंदर यह है, टहलुइनो लागत देखे मा। हाँ अम्मा, एकदम मैं ठीक बात कहत यह। भाई, देरानी जी तो बड़ी सुंदर यह है, और देखत यह अम्मा, लहंगा वहंगा कत्ता नीक नीक पहिने है। अरे तो हम कही नहीं का कि हमार भतीजी भाई बहुत सुंदर यह है, बहुत टहलुइन यह है, घर गिरित वाली आए की। अच्छा अच्छा, तो भाई सोनम अपने बुआ खिया आए गई। अरे नाही भौजी, सोनम पहले बुआ खिया नहीं आई, पहले अपने ससुरे आई है तो फिर बुआ खिया आई है। अब बुआ खिया जाबे तो बुआ हमार आई है कि नहीं बुआ? काहे सोनम, अपने बुआ के भुलाए गई का? आय? शादी बियाह हम करवाए दीन तो बुआ के भुलाए गई, बुआ खिया नहीं आई है। हम तो भाई यही कहबे, पहले बुआ खिया आई है तब ससुरे आई है। अच्छा अच्छा, लड़त न जा, लड़त न जा भाई, अबे हमार पतोहिया इतनी दूर से आवत है। चला पहले पानी पत्ता करवावा, सब केहू पहले बुआ खिया आई है, ससुरे आई है, यही करत यहाँ। अब आई है हमरे घरे तो फिर आई है ससुरे, समझू कि नाही? दखिनाही, जब तोहरे घरे जाए तो जाए बुआ खिया। ठीक है भाई, ठीक है, ले जाबे अपने खिया तो बुए कहवाबे, बुए आखिर हम हबे ही, हमका तो भाई बुए कहियो। चले अच्छा अम्मा, अंदरवा लाई चला जाए, इतनी बेर से ठाढ़ यहाँ है, होइगा हुए तो सब कुछ हो। हाँ अम्मा, अंदरवा लाई चल तू, हमका ऑफिस की बहुत टहल करे का है, बहुत काम करे का है, आज फाइल वाइल सब बनवे का है, लेकिन अब यही सब के चक्कर में हमार फाइलो न बन पाई, आज ऑफिस में हमका डांट पड़े जरूर हमरी। देखा देखा देवर जी, अबे शादी वादी हो भाई, और इनके फिर वही ऑफिस के लागे रहे, जाया ऑफिस, जाया ऑफिस। अबे चला पहले नाश्ता पानी करा, बेटी आवत आहा, थका हारा हा, और जवन है कि चला पहले नाश्ता पानी कर लिया, खा पिया तो बताई, अब ऑफिस कल जाए, आज जाए जरूरत नहीं है, कवन यहाँ फाइल लिखे पढ़े का है, लिख पढ़तीन जाए, हमहू लिखवाए लेबै, पढ़ी लिखी इतनी यही कहा फाइल वाइल लिखवाए ली। सोनम, तो फिर चला भाई, अब टहल में लागा, ससुरे आई यहाँ। अरे करिहे तो हइये, करिहे तो हइये, का हुआ सोनम, टहल ना करिहे? टहल तो करबे करिहे, कहे ना करिहे। अरे अपने बड़कई भौजी के साथे रहिहे, जवन कुछ ना आवत रहे तवन सीख लीहे भाई सोनम। अच्छा अच्छा अम्मा, करिहे तो हइये, करिहे ना तो फिर का करिहे, जवन कुछ ना कह पाइहे हम सिखोबे, आखिर हम ही का करे का। चला अच्छा, चला, लाई चला, लाई चला पतोहिया का। या जानो या कूलर आए का? हैं? कूलर आए, जौने में खूब बढ़िया ठंडी ठंडी हवा निसरत है। सब केहू अंदर चला गए, लावा हम ढकेल ढकेल के, खसका ढकेल के अंदर कई दी, नहीं को उठा उठा ले जाए। गाँव में केहू के उलर कूलर है नहीं, को उठाई ले तो केहका कहबै। तो हाँ बहिनी, दीदी हरी भाई बेटवा के बियाह करे ही, और कूलर फ्रिज सबे कुछ पाए ही, बेड वेड अंदर धई दीन गा है। भाई आखिर अब एके सबके लगिस्ते चल गा है। अब तो चाहे जितना गरीब बाप रहे, चाहे जितना गरीब रहे, मुला दिए के परबे करत है। टीवी, फ्रिज, उलर कूलर, सोफा वोफा सबे कुछ दिए के परत है। हमरे मिला है सब कुछ, सब कुछ धई दीन गा है। यही एक कूलरवा और फ्रिजिया केउ नहीं धई, सब का हमारे लागत है, हमारे का ढकेल ढकेल के अंदर करे के परे। कई दी नहीं तो बरसे बरसे तो भीज जाए और फिर केहू हमरे के करे धरे वाला हवे है, हमहिन सबे यही, हमहिन सबे चाहे जवन करी और केहू उठाए उठाए ले जाए, केहका कहबे। दखिनहिया भाई बड़ा नीक रिश्ता लहाई से कि हमारे घर सब कहे से भर गा, सुंदर सुंदर हमका पतुओ मिल गए और जवन है कि सब धन धन से हमारे घर सामानन से भर गा है। हमका कहे चीजी के कमी अब तिनको भई नहीं है। हम यही दिना चाहत रहिन कहूँ हमका एक ठी पतोहिया मिल जाते, जो इतना चाहत रहिन ही वही दिना भगवान के दुआ से मिली गई। लावा चली, ठेल ढकेल के अंदर करी, नहीं बेर होत है ऐसे। चली अंदर देखी, कहे के व्यवस्था बड़की करी है, लड़कन का खाए पिए का, छोटकी पतोहिया का, और बेटवा के हमरे खाए पिए के बढ़िया बढ़िया कोनो नाश्ता पानी बने है कि नहीं बने है। और हाँ बहिनी जीजी, अबे हमका तनी के दुकानी पे जाए का है, बूंदी के लड्डू कहे आई यही, हम कहे आई यही 5 किलो लड्डू बनाए रहे, हमें गाँव बांटे का है, तो अबे गाँव बटाऊ जाए का है उसका। लाओ पहले कूलरवा ठेल ढकेल के अंदर कई दी, तो फ्रिजिया कई दी, तो फिर जाई दुकानी कई दी। चला तू अब कूलर हमरे घरे में, अबे तक दुकानी पे रहा, अब हमरे खियाँ आ गया। बड़ा वजन है, ठेले ढकेले खिसकते नहीं तिनको है। मुला कि हमहू ना मनबे तो ओकर लाइन जाए के रहबे अंदर, आखिर अंदर है तोहार जगहिया, हियाँ कहाँ रहबा? चला, थोड़ा दूर और रह गया है, घरे में पहुँचे वाला है। हम अपन अंदरवा कई दी ठेल ढकेल के, फिर जेका जहाँ लगावे कोई लगाए, चाहे नईकी पतोहिया अपने कमरा में लगाए, चाहे जहाँ लगाए। चल, चला गए अब अंदर घरे की। चली अब फ्रिजियो कई दी अंदर, हमका छुट्टी मिले। चला अब तू चला घर के अंदर। तो भाई बहुत ठंडा पानी करत हू का फ्रिजियो? हैं? हमार भाई ठंडा पानी बहुत नीक लागत है। चला अबकी गर्मी में तोहार अब ठंडा पानी पीबे। बड़ी वजन है फ्रिजिया, खसकते नहीं तिनको भाई, न जानी कतनी वजन रहत ही फ्रिज के। हमहू मानब थोड़ा, अंदर ले जाए के धरबे। आखिर पतोहिया के बेटवा के बियाहे मिला है कि हुआँ इधर उधर बहावे वाला सामान है, ले जाए के अंदर धरबे। चला, चला, थोड़ा दूर और रहि गा है, जैसे कूलरऊ चला गए वैसे तुहू चला। चला जल्दी जल्दी। मार थक गइन भाई, थकब तो हइये। आखिर इतना वजन वजन सामान जवन अंदर करिन, अंदर तो भाई करइन के परे जो बियाहे मिला है तो। अच्छा चली अब देखी दुकानिया पे लड्डुआ उड्डुआ बनाए है कि नहीं बनाए है, कहिन तो है सबेरवे कि बनाए रहे दूसरी जूनी हो गई। और जाई देखी बनाए हुए तो बाँट दी गाँव में, गाँव वाले निहारत होइहैं। हाँ बहिनी जी, हरी जाई लड्डू वड्डू बाँट दी। एक एक चीज की खुशी नहीं है, खुशी दुई दुई चीज की है। एक तो हमार बेटवा के भाई बियाह भा है, हैं, नीक नीक पतोहिए हमका मिली है, एक खुशी अवर है। वो खुशी तो पहिले इनकी आए, हमार बेटवा के सरकारी नौकरिया जवन मिली ही। अत्ते दिन से भाई तैयारी करत रहा, पढ़ाई लिखाई करत रहा है, अब आखिर सरकारी नौकरिया मिली है, तो भाई वहू के लड्डू बनत है कि नहीं बनते? तो जाई देखी भाई, कहे यही 5 किलो लड्डू का बनाए हुए, तो जाई लाई जाए गउँवा में बाँट दी। चली तो है बहिनी जीजी हरू। कहाँ ले गई मैया मंदिर पहाड़ों पे, पहाड़ों पे, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। ओ कहाँ ले गई मैया मंदिर पहाड़ों पे, पहाड़ों पे, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। मैया के मांगों में ये सिंदूरा सोहे, मैया के मांगों में ये सिंदूरा सोहे, बिंदिया चमके हजारों में, हजारों में, मेरा लहंगा फंस गया झाड़ों में। अरे दखिनहिया, ओ दखिनहिया, निसर बहरवा तो, का करत हे? देख तो हम का लइके आई ही। अरे लड्डू लड्डू करत रहे हे। आओ निसर, लड्डुआ ले लेबे कि ना लेबे, चली दूसरे दुअरवा। का बूढ़ा मार चिल्ला दिया है, लड्डू वड्डू लइके आई है ना? लावा, लावा। काहे के है भाई लड्डुआ बाँटत है? बेटौना बियाहवा के आए, आए? बेटौना बियाहवा के होबे करे और काहे को होए, का बूढ़ा? अरे बेटौना बियाहवा तो हवा आए, बेटौना बियाहवा के आए, खुशी और तो है, बेटौना हमार सरकारी नौकरिया जवन पाए है, वहू तो आखिर लड्डुआ नहीं बाँटे रही, वहू बाँटे के है, तो हम कहें कि लावा आज चली, अपन दोनों चीज के लड्डू बाँट दी, हमरे जिउ का सुकून मिले, कबे से बाँटे बाँटे करत रही है, फिर आज हम कहें कि आज हम बाँटिन देवे, यही दिना वादा हुआ करत है। ले अच्छा, ले लड्डुआ, चली हम दूसरे दुअरवा। अच्छा हे बूढ़ा, कसक यहाँ सोनम ठीक नीक यहाँ है? हाँ, हाँ, सोनम ठीक है, ठीक है भाई, हमार पतुआ है, सोनम, सोनम ना करा करा अब। अब तोहार भतीजी पहले रही भले की, अबे वह तोहार भतीजी बोला कि इतना हमसे सोनम, सोनम ना कहा करा भाई, कहा करा तोहार पतोहिया। कसक है, पतोहिया है हमार कि सोनम, सोनम करत हो। अच्छा भाई, तोहार पतुए कसक है, चला सोनम ना कहबे, पतुए कहबे तोहार। भले यहाँ नीके है, सेवा पानी में हमार बहुत करत है, बहुत समझदार पतोहिया है भाई हमार। सोनम तोहरे बड़ी समझदार यहाँ, सोनम हमहू कहित है, मुला कि भाई बड़ी नीक पतोहिया हमरे ताई लाए दिहू तू दखिनही, हम तुमका का बताई। आओ का नीके पतोहिया तो लउबे भाई, हमें कुछ दिहियो ना। अच्छा, अच्छा, दखिनही का चाही, का चाही, धोती कपड़ा चाही, का चाही, तुका जवन चाही हुए बतावा हमें। धोती कपड़ा का करबे? धोती कपड़ा तो हमरे पास खुदे है। हमें तनी कौनो ऐसा सामान दिया जवन यादगार रहे, अपन पहिनी ओढ़ी और कीमती रहे कि वो धोती कपड़ा चार दिन पहिना फाट जाए। अच्छा, अच्छा, ठीक है, फिर अपने बड़की पतुआ से पूछबे, जवन कुछ कहे वही हिसाब से तुका देबे, ठीक है? भाई, थोड़ देर निहारे परे कुछ दिन, व्यवस्था व्यवस्था करबे तबे देबे, जो कौनो कीमती सामान मांगत यहाँ तो। अच्छा, ले लड्डुआ, चली हमका दूसरे दुआरे जाए कहा, चली अपने पतोहिया से हम ठीक से मिलबो नहीं भाई ना, बे बोलिन बतलाइन कहा बढ़िया से भाई बैठ के बोली बतलाई। चंपी, ओ चंपी, अरे निसर बहरवा तो, का आए करत, काहे मार बे अझन जुटी यहाँ से आए? निसर बहरवा, कहे रहिन कि दुलहिन आए, आए, मुला आई ना चंपी। यसा कहा रे तोहार बड़ी सहेली यही, बड़ी सहेली यही, मुला जूनी समय वक्त पे कौनो जरूरी नहीं कबो पहुँच पउते। काहे रे तू का चिल्लात है? कौनो धंधा रोजगार नहीं है का? कहाँ लड्डू लइके घूमत है? ऐसन पतोहियन से दिमाग खराब है। का भई कहे ताई पतोहियन से दिमाग खराब है, आई? का भई? का बताई, पतोहिया जब आए ना तो तुहू पता चले। बेटवा के बियाह करबू, एक पतोहिया तुका नीके दिना मिल गया है और दूसरी अब आए तो फिर पता चले। अरे ले पहले लड्डू खा तो बताई, दूसरी पतोहिया तो आवे के आए। लड्डू बाँटी रहा, हमार भाई पतोहिया दूसरू बड़ी नीक है, बड़किन पतोहिया तिना बहू है। तिनको भाई नहीं बदली है, सुंदर सुघर काम घर गिरित वाली मिली है हमें। अच्छा, अच्छा, करम बड़ा तेज है तोहार, तबे तोहार दोनों पतुआ नीक नीक मिल गए हैं। चला अच्छा, बाई परा तो पता लागे, अब एक दो रोज में का पता लागत है, बाई परा तो पता लागे। हाँ भाई, पइपरा जाए पता लगबे करे, लिया अच्छा लड्डुआ खा, अब तो आइन यहाँ, जवन हुए क होए, होबे करे। कि नहीं बहिनी जीजी, रे सही बात है कि नहीं? अब तो बियाह हुए के आइन यहाँ, अब भाई घरे में रहिहैं तबे पता चले कसक यहाँ कसक नहीं यहाँ। और नहीं अच्छी बुआ वहाँ गाँव में देखा कुछ सिखाए विखाए ना दिए तो। अबे हम तो भाई अब लड्डू बांटे ही खुशी में निकरी है, पतुआ आई है, पतुआ आई है, अब देखा पतुआ कसक निकरत है। चली भी भाई, इनका दई के दूसरे दुआरे जाए का है, अब कुल तीन अबे पूरे गाँव भरे में बांटे का है हमें। तो सखी सहेली हरी, दीदी बहिनी हरी, बताई जरूर कि भाई वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग तो वीडियो को लाइक कर दिहु, एके आगे भाग देखे ताई चैनल का सब्सक्राइब कर दिहु। हमारे पतुआ कसक निकरत, बुआ कहूँ कुछ सिखाए विखाए तोहका नहीं देती। लाइक सब्सक्राइब कर बहिनी जीजी हरी न भूलत जाऊ, जौने दूसर पार्ट सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।